ले पियो, ले पियो। हमका जा मोटाई के यहाँ यार पी। पागल सारे, तोका ऐसे पानी पिया जात है? ऐसे न बाबू, पनिया हम सब पी थी। छोटकाए के उहे शादी करबे, बड़काए के नाही। लगावा फोन, ओसे कहा, पहले हमार कराए, फिर ओकरे बाद नहीं आ गई दोबारा गाड़ी में लाठी चाप दे मर गई थे। स्त्री आई। अरे राम के मर्जी, तेरी बहिन बला के तोसी तो हम उबियाई गए एकदम। स्त्री नहीं, मिस्त्री आई, मिस्त्री। हमार कपड़ा प्रेस भा है। जैसे तू नहीं करे, वैसे हमरो नहीं करता, बहिरक बियाह करता है। का सारे, जब हमार बियाहवा नहीं, कहाँ से आया सारे तू? ऐसा करा, ये गिट्टी भर डावा, गिट्टी भर डावा ये। हम बिट्टी खिया ना जाब। अरे ससुर बहिर वाला है। इनका भैया के भेजा, हम बिट्टी खिया ना जाब। राम कुमार जी, देखत है, हमार दुनिया में घास होइ गया है। एम छोला छोला ससुर गति होइ जाती है। हमार देखत है, एम एक कैते से ये सारे खाए खाए लौंडा दिन दिन भर खीमत रहत। सारन के देखत है, भैंस बानी है, का सारन के कहे भैंसी के पानी पियाए दे है। देखत है, बेचारी से मुरझुरान खड़ी है। करे चंगुआ मंगुआ, करे कौनो हा? सरवन कहाँ जनी, कहाँ सारे चला जा रही, भैंस पियासी परी है। का बाबू, का? कहाँ घूमत हा? घूमत नहीं रहे, करे। बतावा, भैंसी के पानी पियाया, कहे पियावे का? अरे भूल गए, चला गए रहे, मैच खेलत रहे। ऐसे भूल जाबा, गोरू बछरू ध्यान न रही। अढ़ैया अढ़ैया में खाए के बस मैच खेला, क्रिकेट खेला, ये करबे। अरे हो गया भाई, पिया देते हैं। तो पियावा जा पानी तू। और ऊ कहाँ गवा? के, बहिरा? बहिरा सार। बहिरा ऊ सठवाई रहन है। वो कहाँ है? हाँ। ओकर पता ही नहीं लागत। आवा जा सार के बताई आज बहिर का। करे। ई का कहता बाबू? अब पहले ही बताओ, इतनी घास हम छोड़ रहे, तोहरा सबके पतो है कहूँ? का खोल रहा है बाबू? अरे सारे बहिर, तोसे तो उबियाई गए हम। का खोल रहा है सारे? कहते घास छोड़ रहा है। घास छोड़ डाए, घास। का खोल डाए ने यार? घास छोड़ डाएन। घास छोड़ डाए, तेरी बहिर की जय रहा है। एका छोड़ डाए? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। तो ठीक है भवा बाबू। हाँ। अरे, दुनिया भरे घास घास भाले कर छील डाया। तब और कहे रहे भैंसी के पानी पियावे का, तो पियाए पानी। हम नानी खिया ना जाब। अरे ससुर, तोका नानी खिया नहीं कहत है जाए का? पानी, पानी, भैंसिया के पानी। पानी? हाँ, हाँ। भैंसी के पियावे कहे रहे। अच्छा। पियाया है, नहीं पियाया, घूमे चला गया है। कहाँ घूमे गया रहा? घूमे? हाँ। अच्छा, उही कैसे करे बाबू? हुआ। हाँ, हुआ, हुआ, कहाँ गए? हुआ, हुआ कर दिया। अरे, अपने तलौला को कह किया। अच्छा, चला, ऐसा करा, ई रेता ओता सब बटोरा, चला। अब काम में तो सका लगा देते ही। बालू। ई बालू चला बटोरा, एक बालू, जितनी है बालू। आलू? ससुर तोका आलू, कहीं करा गंजी। बालू, बालू। बालू कहा तही बटोरे का? बालू? हाँ। चला पनिया पिया दी, चला पनिया पिया दी, पनिया। चला, चला, चला। हाँ, जा पिया दी। जा पियावा। राम कुमार जी, खुरपो सारे ही छोड़ छोड़ चला गया है। ला चल। हम ना ले जाब। तू ले आया हुआ से, वही ले चला। चला, चल, हम पियाऊ। दुन्नो जने, दुन्नो जने। बहिरा दुन्नो जने। पकड़। पकड़ बहिर। पकड़। तै पियाओ, हम और लेके आवत है पानी। जा, पियाओ, जा, जा, पियाओ। जा, जा। ले पियो, ले पियो, ले पियो। हमका जा मोटाई के यहाँ यार पी। पागल सारे, तोका ऐसे पानी पिया जात है? ऐसे न बाबू, पनिया हम सब पी थी। अरे सारे, तू जानवर है, वो अजरूस पी काऊ? तब कैसे पी? ओकरे आगे बाल्टी धई जात तो पियत हऊ। पागल नहीं तो। ई सार बहिर बनाए सब परेशान होइ गया ही। हम दूसरा बाल्टी लिया धई देई। तोसे तो हम परेशान होइ गया ही। बहिर बनाए नहीं तो। पिया पानी एक पहले ढंग से। ले पीऊ। ले पीऊ। बाल्टी एकरे आगे रख। कब? ले पीऊ। ले पीऊ। अब सारे पागल, सारे पागल, पहले ही बताओ, कहूँ बाल्टी धई के पिया के पानी फेंक दे बाहर तक, पानी फेंक दे, तू कहूँ बाल्टी पीऊ। बाबू, तू ही तो कहा कि बल्टिया ओकरे आगो धइ दे, पी ले। तो बल्टिया कहे पनिये, पनिये तो हमारा है चाहिए ना। पागल सारे तोका, नहीं राम मारब ना एक कंटा, तो आँखी तोहार निकल जाए, तोसे हम परेशान होइ गए यही। हरामजादा नहीं तो। अब ले, ले पिया ले तू ही। पक सारे, आज तोका खाना पीना ना मिली, कुछ ना मिली तोका आज से। जब गोरू बछरू ना देखबे ससुर तो कुछ मिली उली ना आज। आ एक बार सार का आदमी कहाँ, वो नहीं पता, वो पागल सार चला गया है। ला ससुर, हमारे के डहाए मरे के है तो हमहू जात ही भर के लाओ पियावत ही। एक सारन का खाए खाए सार हुआ है हमरे घरे में आइके। अरे राम रे, राम कुमार जी, फोनो आवत है कहाँ से? नवा नंबर। हेलो, हाँ भैया, कौने का? अच्छा, अच्छा, बोलत हा, हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ, लड़का तो है, हाँ, वही छोटका के विचार बने ही। हाँ, हाँ, छोटका के वही शादी करबे, बड़का के नाही। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, जानता है। हाँ, वही छोटका के विचार बनता है, और वही छोटका के बियाह करबे, बाकी बड़का के अबे न करबे। हाँ, तई छोटकवा ठीक है, अपन मतलब छोटकवा के हम सोच रहे जल्दी निपटा दे, बड़कवा के फिर करते ही रहबे, कौनो दिक्कत है नहीं। हाँ, चला फिर ठीक है, ठीक है, चला रखा फिर। हाँ, पक्का है, पक्का है, चला, पक्का है। तब ते का झाँकता है? का बाबू? हाँ। बड़ा हम है कि वो? अरे बड़ा है तो ऐसी का होत बच्चा, पहले छोटका के बियाह करे जे हमका। ना, पहले हमार हो चाहिए। अरे यार, तै समझबे नहीं करते। ना, हम बहुत समझे ही, हम पहले हमार बियाह हो चाहिए, फिर बाद में ओके होई। बता, बहिर बला के बियाह करे जाता, हम नीक सुख हमार बियाह नहीं करता। अच्छा, यही बारे सोचो भाई, छोटका के ले बहिर बलाया है, अब मतलब तो ऐसे दौड़त्ता कर जीबे ना, फिर काहे परेशान है? सब पैसवा खर्चा कर देबे ओकरे के, तो हमरे के हम का ठेंगा करबे? अरे बच्चा, पैसवा कमात जाबे कि ना कमात जाबे, कि सब दिन हमहिन खवाओ, उ तो का सब दिन। अच्छा, हम अपन कमाए बियाह करी, ओके पगले के बियाह करबे? अरे यार बच्चा, समझा करा, तोहरो करब बियाहवा, 10 दिन लेट करबे, नहीं, पहले ओकर कह दे। नहीं, पहले हमार बियाह हो चाहिए, हम कुछ नहीं जाने, पहले हमार बियाह करा ना, हम एको काम न करब, वैसे नहीं करी, एको काम न करब घरे का। नहीं बेटवा, समझा करा, तोहार बियाहवा करबे, पहले छोटका करे दे हमका। नहीं, हम ई सब नहीं, हम ई सब नहीं। हम ई सोचत हई बहिर बलाया, पहले ओकर कई जाई, बगल हो जाई। दुनो जने सथवे कई दे। फिर वही बताया, दुनो जने के कितना बड़ा बोझा लेके चलबे, कमवैया अकेले हम परेशान रही जूही में। नहीं, हम ई सब कुछ नहीं जाने, पहले हमार होई, फिर ओकर होई। हमार करे रहबे तो ओकरे के हम दू चार 16 32 आना लगाई देबे। नहीं बच्चा यार, तू गलत सोचता है। गलत सोचता है। पहले छोटका के करे दे, एबरे वही बातें करे है ये भाई हम। अब भैया फोनवा बतलात रहे, वो रही के बात तो होत रही। तो फोनवा लगावा, कह दे कि हम पहले बड़के करब। नहीं यार बच्चा। लगावा फोन, उसे कहा पहले हमार कराए, फिर ओकरे बाद नहीं आ गई दोबारा गाड़ी में लाठी चाप दे मर गई ठीक। यार बच्चा ते समझ नहीं पावता, एक तो ते पढ़े लिखे नहीं है, ते ऊ है बहिर जरूर मगर ऊ पढ़े लिखे है। हम सोचत रही तोरो बियाहवा करबे, मगर ओका करे के बाद करबे तोर बियाहवा। अब तै तो परेशान है, फोन लगावा, ऊ करा। देखी त कैसे करत है, देखी थी। सीधे कहत ही हमार बियाह पहले करत हो, कहे बहिरे करत है, हम बताओ। बच्चा देखा, तू समझा करा बात, तोहार तो एक दिमाग मोट है, पढ़े लिखे कमजोर है तू। आ तोहार बियाह बहुत अच्छे से बाद में करब ना, तू काहे परेशान है? तू ये कहता है बार बार, का करबे और नहीं तो कहबे हम करबे, वो करे नहीं देबे और हम। देखा, हम कैसे आवत ही उन्हन, दिखाओ। राम के मर्जी, अब हम का बताई। अब सीधे कहत ही नहीं मानता है। हाँ। जात ही हम। राम के मर्जी, हम का बताई, अच्छा फंस गया ही ए सारे के जंजाल में। हम करब छोटका के करब, बड़का के तो अबही ना करब सारे का। हम पढ़े लिखे नहीं यहाँ ससुर। राम के मर्जी, साला हाथ कल्लाए लाग, ईंटा चौकत चौकत दुनिया भर के ससुरन खाए खाए घूमत हैं, का जनी कहाँ। अरे चंगुआ। हाँ बाबू। देख, चल पहले ईंटा चौकवाओ, ईंटा चौकवाओ जल्दी से, फटाफट चल चौकवाओ, आओ। चौक लेते, तनी तो है, तै जात। हाँ, बुढ़ाई जाओ, हम अटक के मरते हैं, चौक लेते बाबू। नहीं, नहीं, इतना बुढ़ाई गया। चौक ले, चार ईंटे है भाई, जहाँ हम खेले खाए के उमर है, कह लेते। जा सारेन के, कैला, कैला। यही में तंग कई जाओ, मार देवा ससुर, अरे हमका ही बुढ़ाई जाओ यही में। कई, कई के, कैले, कैले, सारेन के ये सुझान यह है। और का करी है ये? देखत है, ससुर आए नो, और एक जने यहाँ उनका पता ही नहीं कहाँ है। ई का करता बाबू? का बे मंगुआ, मंगुआ, कहाँ घूमत रहे तै? बताओ, इतना ईंटा चौक डाए तोर पतो लाग कहूँ? उठा फरुआ और जाके जल्दी से रेता बटोर, बालू जोरे बटोर डाओ, जा, बालू बटोर डाओ। आलू? पाँच सारे बहिन नहीं तो। बालू, बालू कहत है। बालू यही के जो लगाए जात है, बालू जा बटोर डावा। अरे बालू? हाँ, हाँ, ओका बटोर डावा जा। फैला दी? बटोरे कहत ही तेरी बहिर की। अच्छा, बटोर दी? हाँ, बटोर दे ओका। मिस्त्री कल ना आई। राम के मर्जी से तो हम और भी आ जाई थे, कौनो। राम के मर्जी। का बाबू? कबे फिर लौट आए, का बा? कवन स्त्री आई? अरे राम के मर्जी, तेरी बहिर बला के तोसी तो हम उबियाई गए एकदम। स्त्री नहीं, मिस्त्री आई, मिस्त्री। हमार कपड़ा प्रेस भा है, हम प्रेस ना कराओ। हम तेरी बहिर काले प्रेस करा लिए। तोसी तो हम पगलाई जा बहिरऊ। मिस्त्री आई, ईंटा जोड़े वाला आई छे। ईंटा जोड़े वाला मिस्त्री आई। अच्छा, घर बनी? हाँ। अच्छा। तब तोहार बियाह, तब तो दुल्हनिया आई यहाँ। दुल्हन? हाँ, तोहार ले आओ। हमार? हाँ। अच्छा। तब तो बाबू एकदम फिर जाए हम कइ लेई। हाँ, हाँ, जा, जा, जा बेटवा, जा, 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 जा कइ ले। भैया के तो नहीं बताया? नहीं, भैया के नहीं बताई, जा। जा। ठीक है। जा, हम एक चौक लेते हैं, जा। ए बहिरे से तो हम उबियाई गए, का बताई। एक बियाहवा कइ दे भगवान, तो हम कैसे, वो कैसे बेचारी एक बतिया समझी वो। वो कही कुछ तो सरवा करी कुछ, हमरे समझे में नहीं आवत है। का तेरी की, राम हमारी थक गए एकदम। या हमार घर, एमा हमरे बाबू रहिहैं, एमे रही बहिरा, एमे रहब हम। लेकिन बाबू तो हमरे बियाहवै नहीं करत हैं। हमार मेहररुआ कहाँ रही? ना, हम अकेल ना रहब। तबे? हाँ का बाबू। करता है? घर बनावत है। ई घर बनावत है ते? हाँ बाबू। कबे? पहले ही बताओ। हाँ बाबू। इत्ते घर बनावत हा? का दिखाता है तोका? ससुर, पहले बतावा, गिट्टी गिरी, रेता गिरा, ईंटा गिरा, घर बनवावत तो ही देखत हा, ओहमा एक ईंटा नहीं ढोवे आया, आ ई बैठे बैठे तू घर बनवत हा हियाँ? हम आपन घर बनावत हई, आपन बियाह करब। तू तो सोचत हा कि हमार बियाह न हो, जैसे तू नहीं करे वैसे हमरो नहीं करता, बहिरक बियाह करता हा। का सारे, जब हमार बियाहवा नहीं भा, कहाँ से आया सारे तू? कहाँ से आया? जब हमार बियाहवा नहीं भा, तो कहाँ से पैदा भया है? अरे मर गई, बुढ़िया रही बेचारी, मर गई, पहले न मर गई उ। तो हम का करी, हमार करा। तोहार करी? हाँ, पहले हमार बियाह करा, हम अकेले न रह पाउब। सारे जब तक कुछ करबे ना, तब तक बियाह करब ओरब ना, पहले घर दुआर बने दे, पहले छोटका एक कई ले बियाह। घर बनाए तो? अरे ससुर, एबा के रही तोहरे घरे मा, ऐसे कहूँ घर बना था? पागल सारे, बैल बुद्धि है, एक किसार बहिर बड़ा, एक किसार एकदम मोर दिमाग का, कौनो काम को मनई नहीं है। वही में अटक के करत करत हम मर जात हैं, ईंटा बाटा, आ सारे कहूँ चल रही हैं हियाँ, तो कहूँ हुआँ बताई हैं, घूमत रही है जब देखा तब। तो ये हमार घर ना बा? तो सारे कुछ नहीं बा, पागल सारे। जा फिर, इहो ना करब हम। कैसे ना करबे? ना करब, इहो ना करब। चल गई, पहले सब, पहले चला रेता बालू सब लगवावा, बिहान मिस्त्री आई। कल जो बहिरत ते कहाँ घूमत रहे? घूमत कहाँ रहे? उहे बाबू बलुइया बटोरत रहे। अच्छा, बटोर डाए का? हाँ, बटोर डाए। बटोर डाया? ऐसा करा, ये गिट्टी भर डावा, गिट्टी भर डावा ये। हम बिट्टी खिया ना जाब। अरे ससुर बहिर वाला है। इनका भैया के भेजा, हम बिट्टी खिया ना जाब। कहा तही, एका भर डाव बोरी मा, बोरी में भर डाव, बोरी में का। का? गिट्टिया, बोरिया में भर डाव, बोरी मा। हम टट्टी ना भरब। एक भैया करा टट्टी भरा है, हम टट्टी उट्टी ना भरब। अरे पागल है। बहिर बला काहे खातिर? कई डाए, दिमाग खराब कई डाए सी तो। ससुर तोके टट्टी कहा थे, गिट्टी भराई का। बहिर गिट्टी बोरी में भर डाव। अच्छा, गिट्टी भरे कहा था? हाँ, ऐसा कर, तोहू एकरे साथे लगा रहा कर, नहीं तो समझ ले जौन करे के उल्टा ओका उल्टा ही करत रही। चल। जाके बताओ, करो, करो काम साथे साथे। अब हम देख लेई मिस्त्रीवा कब आई, कब नहीं, भगवान, हम जाई, देख जाई। तू बटोरा, हम जात है बोरी ले आवे। बटोरा, जात है बोरी ले आवे। डोरी का हो, हियाँ कौन बंटवारा करेगा भैया? अबे बियाह है नहीं बा, बंटवारा बहिने तू करे चालू कर दिया। ए बहिर, बोरी, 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 बोरी। बोरी? हाँ। जा लाई आवा। भैया गएन बोरी लियावे, अबे अउबे ना आए, हमहिन अकेले हियाँ अटक के मरत है। हमहू ना करब काम। जा, हमहू जाते घरे।